और भैया रत्नेश, यहाँ का करते? बस भैया, बैठ के मोबाइल चलावत रहन हो। चलो, को भूसा उसा बिकाऊ भाई? हाँ, भूसा उसा तो भाई बिकाऊ, वहीं सचिन कहत रहे बेचे का। चलो भाई, गाय वाय झुरा जाते हैं एकदम, चलो दूध देख ना देते हैं। चलो आओ, देख लीजिए। चलो आओ, चली। ला यार, इन फोन के बुला ली। हाँ, बुलाओ, मिलाओ जल्दी। हेलो, हाँ सचिन। हेलो, हाँ रत्नेश, भूसा बाय? हाँ, बेचे के बाय। यार, इन तोरे खेतवा के लगा आवा बाटेन, चला उते यार, वही तार भूसा लिए के रहा। आइत बाटेन। हाँ ठीक बा, जल्दी आओ। चलो ठीक बा, हाँ हम पहुँची था, चलो जल्दी। यार प्रदीप, बड़ी देर हो गई यार, भाई आवा ना, फिर से करी का करो? नहीं, वो आवत है। आवत है? हाँ। कहाँ बा भैया भूसवा? वो बा खेतवा वहाँ। चलो देखिए कितना बा? बा 10-15 कुंटल। अच्छा। चलो देखिए तो। पहले चलो देखिए तो। चलो। हाँ। अबे ये भूसा है? तो का भूसा है तो आटा तो है। यार पूरा भीगा हुआ है। तो बारिश भवा रहा काल, भीग नहीं गवा? ये तो भुइयां पड़ा। अरे भुइयां ना पड़ा रहे तो कहाँ पड़ा है? अच्छा, कौन पड़ा रहा है? तो भैया का दाम मांगे था यार। 9000 मांगे बाटे ना। अरे 9000 मांगे थे, कई कुंटल भाई? 5-6 कुंटल भाई। कई कुंटल? 15 कुंटल। 5-6 कुंटल यार, भाई। 5-6 कुंटल में भूसा लग देखात भाई। यार, आए के कुंटल के हिसाब से तौल लियो ना। अरे यार, एक आध कुंटल तो ई पैरा सैरा का बोलत है का यार, पड़ा भाई। जूना। जूनस का पड़ा बा, जब भीज को भर ना लग जाए। अच्छा यार, का करबो इतना पैसा यार तू बेच के भूसा? यार, मोबाइल ले भाई। मोबाइल लेबो? हाँ। कितने के? अच्छा। 15,000 के। 15,000 के तार भूसा ना बिकाई। यार, 9000 रुपया का कितनी आके बेचब। हाँ। और घर से एक बोरिया गेहूं खसका ले बाटन बेच आए। अच्छा, दिमाग लगाए हो जवान। हाँ। तो बताओ, सही सही रेट बताओ यार, कि 15 कुंटल में ना लागत है, बहुत ज्यादा 8-9 कुंटल लागत बा। यार, 15 कुंटल भूसा बा यार। 15 कुंटल यार, हमें देखा ना, 1 कुंटल तो सरी गया हो यार, पानी बरसा बा। यार, ऊपर के सड़ा भी नहीं था, वही भीज गई बा बस। ठीक बा। तो कितना दे दी बताओ? 9000 रुपया दे दी। 9000 में भैया ना हो पाए यार, माटी के भाव देखा ना सारे से। ई माटी के भाव ना बा भैया, अरे सर, खा ले सगरो। अच्छा। चलो ठीक बा, कितना दे दी सही से बताओ, एक रेट। 8000 रुपया दे दी। 8000? हाँ। ठीक, चलो पक्का? ठीक बा। पक्का। हाँ, दे दियो इनका पैसा, चला जाए। घरे वरे अपने बता दियो, ठीक? घरे बता दियो। क्यों बेचे उचे ना? हाँ। काल हम भर के लेके जाबे। मोबाइल लेके हुए ना? हाँ। तो मैं बताओ, चलो साथे लवा दियो, 1000 रुपया दे दियो। बस ठीक काम चलाओ। ठीक बा। हाँ। आ गए भैया, ये तो यार भीजो बाटे बीचे बीचे में। का बताई, लेकिन भैंसिया खा ले, खवा दे पहले। कि नहीं, चलो बस हो गया, कि नहीं। अब रहा है जो अपना। चलो, जाए गाड़ी वाड़ी लेके। जाए देखिए, भूसा उसो बाय कि कौनो भर लेके। देखब ना तो पता ना चले। ला फेसबुक वेसबुक चापी बढ़िया। अरे भैया जान जाइए, तुम्हार बढ़िया। ए राम, भूसवा का होइगा? अरे, लाओ सचिनवा के लगाई फोन। सब भूसवा ही गायब होइगा, कौनो भर लइगा। अब का हुए, 10-15 हजार के भूसा रहा। फोन आवता भैया। हेलो। हेलो, सचिन। हाँ भैया। तू यहाँ रखावत रहे खेतवा और भूसवा सब का होइगा? तू आओ खेते में, तार बताई, आओ पहले खेते में आओ। अब्बे आई बाटेन, बताई बाटेन सब अब्बे। अच्छा रखो, अब्बे आई बाटेन। जल्दी आओ, ये बाटेन सब भूसा भर लेके, तू काव करत रहे यहाँ? ठीक है, जल्दी आओ। अब्बे भैया, भैया जान जाइए, अब्बे का हुए, अब्बे हमार। चलो, देखी बाटे। हाँ, ये कुत्ता बा। देखी फोन लगाई के। वाह, आवता है। आओ, तार बताई दा। ये बताओ, यहाँ सगरो भूसवा का होइगा? हम का जानी भूसवा? अरे दादा, तू भूसवा का होइगा, सही से बताओ। हम नहीं जानी। दिना भर तू का करत रहे, रखौते तो रहे भाई। हम पहुड़ी गवा रहे, मोबाइल चलाई थे। कहाँ से आवा? खरीदे ने। खरीदे भाई, पैसवा कहाँ पायो? जमा करे रहे ना। जमा करे रहो, भूसवा बेच जाए रहे हो? भूसा कहाँ बेचे? तो ये गायब कैसे होइगा? के भर लेगा? मारब अब्बे, बताइ दे। फोन आवत है, के के? लाओ इधर। देखो के के फोन आए। काट काहे दियो? दोस्त के आटे। दोस्त के? अब्बे देखी दोस्त के। देख लियो। तू फोन लियो, भूसा बेच के फोन लियो, लड़की से बतला दो। लड़की से कहाँ बतलाई? अब आई के के फोन आवा? दोस्त के आटे। फिर फोन आवता है। तू बाप की हम उठाओ। हेलो। काटिगा? हमार आवाजिया सुनते कट कैसे गा? कटिगा हम का जानी, दोस्त के फोन आटे। दोस्त के आटे ही? तो हमरे आए, भैया फोन करत बाटे दोस्त के। कौन भैया हो? तनीष। तू भूसा बेच के लड़की से बतला के फोन लिया है? नहीं। हैं? नहीं। नहीं करबो? नहीं। तुम्हें भेजे ना देखावे का, तू का करो बताओ? भूसा उसा 15,000 के, 10,000 के भूसा रहा, तू सगरो बेचवा डारो। हम तो पहुड़ा रहे थे। गुस्सा ना दिलाओ, निकाली का चप्पल, अब मारा बेहिला, समझो? फोन निकाल, कहाँ से लियो फोन? केकर दुकान से? लॉकडाउन में पंकज के कैसे ले लियो? लॉकडाउन चलता है, दुकान बंद बा सब तो। पूछा दे पंकज से। घर जाके लियो का? हाँ। अच्छा, रुको, उनसे बात करी थे। करो बात। पंकज के लेके बाद में बात करबे, तहार ना का बताई, गुस्सा लागत है। का बताई, तू एकदम नालायक निकल जाता हो हमरे घरा में। तू ऐसन भाई रहबो यार, तो कैसे चले बताओ? यार, भूसा बेच के नाही लेहे ने। तब का बेच के ले, कैसे यहाँ गायब हो जाए? अपने तू ही तो रखावत रहे यहाँ से। रखाए हमरे चोरी चोरी तू भूसा बेच दियो। कहाँ चोरी बेचे में? रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो यार। का रहा दी? तू भूसा काहे बेचे भाई? अब ना बेचबे भूसा भैया। 10-15 हजार के भूसा रहा, सोचे न कि पड़िया लेबे। रहा दे भैया, भूसा ना बेचब। बेच डारे तो अब का बेचबो? ये मोबाइल लेने बस। मोबाइल हम तार पूछ दिया, तू लड़की से बतलात हो, हैं? नहीं, लड़की से नहीं बतलाई थे। तो ये के के फोनवा आ रहा भाई के? अरे दोस्त के आए। फिर फोन आवता वही नंबर वाला। दोस्त के आए। दोस्त के आए, रुको उठाई। हेलो, लड़की बोलती है, लड़की बोलती है। राजा, छोड़, नहीं, नहीं, ना नहीं, सुधर, नहीं, भैया, ना सुधर। हाँ। छोड़। ना छोड़ भाई। छोड़, मारो भाई, पैर छोड़। उठो पहले, उठो। कान पकड़ के उठा बैठी करो, अब ऐसे ना करो। अब ना यस करो भैया। अब भूसा आज के बाद बेचबो? ना बेच भाई। फिर से उठा बैठी करो कान। आज के बाद बेचो ना, चलो घरे, समझो? भाई, फोन जौन बा ना, अब हमरे लगे रहे। ठीक। या फिर फोन आवता है।